1.5 घंटा तक होइ जाते स्टेशन पे बैठे, लेकिन अबहिन के बहाने नाहीं आए। का बताई, जब से हमार भौजैया आई हैं, भाईवन पे काबू कइ लिए। मने 2 घंटा पहिले बताए रहन भैया के, भैया हम आवे वाले हैं, लेकिन भैया अबहिन देखाए ना पड़े। और देखाबो कैसे करिए, का का शुरू कर दिए हुई हैं। अरे दीदी, आप कब आई? मुझे लगा आपकी ट्रेन आने में लेट होगी, इसलिए मैं थोड़ा लेट से आई। अरे दादा रे, मैं तू कहाँ घर से निकल गई हो? हम तो भैया को बुलाए रहे, तू कहाँ नहीं आए हो? अरे, आप मुझसे बात नहीं करती, कॉल नहीं करती, तो आपको क्या लगा कि मुझे कुछ पता ही नहीं रहेगा आप कब आ रही हैं, कब नहीं? आप भले ही मुझसे कॉल नहीं करती, मुझे ऐसा ऐसा समझती है, बट मैं आपकी बहुत केयर करती हूँ, आपकी बहुत रिस्पेक्ट करती हूँ। अच्छा अच्छा, ठीक है, ये बताइए का करे आए हो? वो मैंने सुना आज आप आने वाली हैं, इसलिए मैंने सोचा कि चलो आपको ले आती हूँ। मैं स्कूटी से आई हूँ आपको लेने। माने आने आए तो ई में कपड़ा पहन के आप ज्यादा टांग दिखाते हैं, ये मेरे घर के पतोह बउरा ली। माने ये शिकायत तो मर्द ससुराल में से रह चाहिए। वैसे बुरा ना माने तो आपने भी वैसे ही कपड़े पहने हैं। माने तू हमसे जबान लड़ाइबू, हम यहाँ का बिटिया हुई, चाहे जिन पहनी, तुझसे का? हाँ तो दीदी, ये जमाना बदल गया है, अब कोई भी कुछ भी पहन सकता है, ये मॉडर्न जमाना है। और अगर आपको मेरे साथ चलने में दिक्कत हो तो आप यहीं पे रहिए, आपके भैया जब आएंगे लेने तो आप चले आइएगा घर। और आपकी जानकारी के लिए मैं बता दूं कि बड़े भैया और भाभी में झगड़ा हो रहा है आपको लेने आने के लिए, तो मुझे तो लग रहा है कि अभी वो 2-4 घंटे बाद ही आएंगे। हमें पता रहा, ई मोटकी के जब हमारे साथ दिक्कत ये होले, हमरे साथ दिक्कत होले, तो टंगरी पसर के रुक जाले। एकर बहिनिया आए, 4-4 महीना रह रहे जाले, तब तो नाहीं कहा ली, एकर दुख नाहीं होले। हमें पता रहा कि ये कुल चलत हुई, तब भी भैया नाहीं आए ना ने। तो बताइए, आप मेरे साथ चलेंगे या अपने भैया का वेट करेंगी? चलो दीदी, तोरे साथ चली थे। अरे दीदी, आइए, पाए लागू। मने का, हम तोसे कौन दुश्मनी बाय हमार, जौन तू इतना आऊ करती हो? मने हम काव किया नहीं दीदी, काहे तू इतना हमसे ऊपर गुस्सा आती, बताई दियो। मने तुम्हें बताया ना बिहान आए, वो भैया कल के 3 घंटा पहले फोन लगाए रहन, अब क्यों मैं आने नहीं गया, छुटकी ना गए वो तो मैं रही है बस स्टॉप पे। अरे जीजी, उनने कब के भेजे हो आने का तुम्हें? रहा दे, ज्यादा वो करे का कुल हमें पता है। अरे जीजी, तू गलत सोचत ही, मैं कुल में नहीं करे वाली हुई हो। अब देख लीजिए, तब बहस ना करो और मने पानी वानी लाके देबू, घर कौन हाल बने कंकाली दिया रहे। अब जीजी, लड़के पड़के तो जनबे कर लियो का हाल होत हुई। अब जीजी, ई कौन कपड़ा पहनी हो बहनी, लेकिन बड़ा सुंदर लागत तेरे ऊपर। अरे, ई तोहार जीजा दिए रहे, बहुत दूर से लाए रहे। अच्छा ठीक है, कुल छोड़ो, जब पानी नहीं लेके आओ, मने पानी नहीं पूछबू का? अरे नाही जीजी, पनिया लाई थे। का बनाए हो? मैं खत्ती जात नहीं खाना ले, हमरे भूख लग गई। अब जीजी, खाना का हाल चाल बताई, तोरे भैया कह रहे थे जो पनीर नहीं ले आए, अब जानती हो फ्रिज व्रिज है नहीं, अब पनीरिया खराब हो जाते, कहते कुछ लेबे नहीं की, और मैं मजबूरी में दाल भात चोखा बनाओ पड़ा। माने बहिनी, तुम्हें 3 दिन पहले बताए, तुम्हें दाल भात चोखा खोइबू? आपन बहिनी आल तो रोज मेर मेर के बना ले। हमरे उते तोरे घर कुल सना पनिया कुल घटिया। अरे जीजी, ऐसा ना खाओ, हम ऐसे कुछ नहीं सोच के बनाए रहे दाल भात चोखा। संजू, तू खातिर जौन खाबू तौन बना दे, ठीक है? भूख अबहिन लागे और पीली 4 साल बाद। ये लीजिए जीजी, मैंने आपके लिए ऑनलाइन खाना मंगवाया है, आपको बहुत भूख लगी होगी ना। लाओ बहिनी, लाओ, खाई ली, तू ही तो हमार नीक भौजाई है। और हाई ले जो बैग पर धइलियो, इन कपड़ा उपड़ा बा, जौन पसंद है तौन ले लियो, बहुत सुंदर सुंदर कपड़ा बा। हाँ दीदी, आप खाइए, मैं देख लूंगी। हे जीजी, हमें कत्ती काल आए हो, सुने तो घूमे गए रहे हो। बहिनी, तू 3 दिन पहले बताए रहन कि हम आए तो हमें कत्ती काल करे, तूने बताओ तो, ये तू कत्ती कुछ लेके आई? मने हर रही हमें तुम्हें बनाए ले खियाई ले, और अब की नाई करन तनी तबीयत खराब है, तो ऐसे करबू? जे जैसन डाले ना, ओकर साथे वैसे करे के पड़ा रहले। हम तो कत्ती कुछ नहीं लाने, हमें कपड़ा ला, हम तो साड़ी पहने रहे, तो साड़ी वाड़ी नहीं लेके आए हम। चलो, चली तो तेरे रूम में खाई थे। बाबा, ये रे, वो बाबा रह जाए, बाजार काटी कुछ लेबो की तो वही खत्ती खा ले जाए। आ हमरा उ जरे जाए, हम नहीं सोच पाएन कि कुल अब के लेके आई। अब खाना वाना बनाए नहीं, गुस्साई के फालतू में अपने ही पैर को लाड़ी मार लेन।